गोबर सोबर उठाए के ले जाए, पाथ पूथ दे कंडी। अरे हाँ बहिनी, रस के रात न हो तो मनई कली न मिले। भिनाउक होई जात है तो मनई टहले में बरधा भैंसा के नाई न दी जात है। अब इन्हन बीचन बहिनी जना दिनवा बड़ा होई लगा, रतिया नान होई लगी। रतिया में निदिये नाई पूरा होते, सवेरवा जना उठे के रचे हिम्मतो ही नाई पड़ते। ई होते रच के और सोई ले, और सोई ले। लेकिन बहिनी दिन चढ़े ले सोए रहबे तबो तो बुराई बाटे। मेहरारू के धर्म हो बहिनी, सवेरे उठ के आपन खेते सेवारे होई के आपन टहल बूत में लपटिया जाए तबे ठीक रहत है। चली बहिनी फटाफट झाड़ू बहारू कर ले, नहीं तो देर हो जाए हमें टहल करे में। हो भज लियो प्रभु नाम सबेरे उठी, भज लियो प्रभु नाम सबेरे उठी। ए दीदी। का या मझिला? ए दीदी, कहत ही खाना वाना का बने? खाना आज बने डाला करैला के भुजिया, दाल चावल रोटी बने ना। छोटका कह दे तनी आटा वाटा सान के बेलाए वालाए दे रोटी। अरे जीजी, वो तो अबे ओलरी है 12 बजे तक। हाँ, ये उनके सहुरे बा है, खाली फैशन करे, टंगरी छितराई पसरी रहे। अब गए कहे तो कहथिन हमार पेट पिरात बा है, और चुप्पे चुप्पे वही बिस्तरा के अंदर मोबाइल चलाए रही हैं। अरे रोज चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा मंगाए मंगाए देवरे से चोरी चोरी खाई हैं, तो पेट न पिराए, अतड़ी में कुल जाए के जाम हो जात होए। सड़ी जात तबो उनकर अतड़ी फतड़ी, ए नहीं तो हो। अरे बहिनी, अब घर में तीन तीन देवरान जेठान होई गए है, मिल मिलाए के टहल बूत कर ले तो सबके आराम हो जाए ना, हैं? ऐसे पटियाती में दादर एसी में चूर भई रही हैं, तो वह फलाने घर के नाई वाला हाल होए, अलगौजी बिलगौजी। हाँ, अलगौजी हो जाए, फिर देखू अलगे हो भए के बाद ना ढेर जांगर पौरुख हो जाए, तब आपन देखू टहल कैसे डेढ़ टांगे कूद कूद कुकुरियन नाई करत हिन। हाँ बहिनी, अब्बे जो अलगाए देव ना तो खूब कूदी कूदी डेढ़ टांगे पे काम होए, न रात दिखाए न दिन दिखाए। ऐसे अबे एक में है, सब मिल बांट के नाही टहल होत बाटे। ए जाए के कह दे छोटका, उठ के टहल करे, हम बटोर ले दुआर मुहार फट से। कह दू मनई नहीं आटा नहीं सनिए। हाँ, नाई कि रात दिन फैशन में चूर भई रहे। देश कमाए रंगबाजी देखाई है, कहीं हमार नेह टूट गया जीजी। टहल ना करी, बिछौना बैठे बैठे खाली थरिया थरिया गुचुलही। इनका माई मौसी बैठी हैं, टहल कई के बने बने चपवाई हैं। ए नहीं हो, देवरान हैं कि देवरानी के पोछ हैं, सवेरे सवेरे दिमाग खराब हो गया। हमहू सबे केहू बिटिया बहिन है, पतोह है, सवेरे उठ के टहल बूत कई लेत है। ओ बहिन नानी जब से आई हैं, देखत है पटियाती में झूर भई हैं। तो बहिनी एक में रही, मेहरारू एक जंगरवा ही न रहे, रोज पेरौदी रही, हे बीमारी भवा, हो भवा। अबे जैसे ही अलगाई ही ना भतरन काटी, वैसे पौरुख हो जात ना जानी कतना। उठ बैठी न रात देखी न दिन देखी न दुपहरिया न तिजहरिया। तब भला खूब जांगर हो जात है, खूब कूदी कूदी टहल करही, छछोन्नरिये। एक में रहे पे सब ऐसे छितरात है। अरे का हमरे खवैया हैं, तोहार खवैया हैं, तू करे, तू माजे धोवे, तू बनवे। हम तो अकेले जिए कहे, अकेले हैं तो माने हवा लीलत हैं, खाना नाई खात हैं। देश के नानी। यहाँ बहिनी पितको पर चढ़त है सस मेहरियन के ऊपर। झुमका लइहा, बिंदी लइहा, कजरा हाई फाई। हो झुमका लइहा, बिंदी लइहा, कजरा हाई फाई। हाय, हाय, हाय। हो सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। हो चढ़ली जवनिया खोजे लब के दवैया, बलम बम्बैया से आ जाना, बलम बम्बैया से आ जाना। हो चढ़ली जवनिया खोजे लब के दवैया, बलम बम्बैया से आ जाना, बलम बम्बैया से आ जाना। अच्छा, चढ़ली जवनिया तोहार लब के दवाई खोजता? अपने बलम के बोलावत हू बम्बई से? अरे रील बनावत रहे तब से आई कि हम टपक गऊ, रीलवो नाहीं बनाए पाए ढंग के। ए बहिनी, अबे तू टंगरी छितराई सोई रहू, कहो कि हमार पेट पिराता है, और अबे रीलक्का बनावे के दाएं तोहर पेट नाहीं पिराता है? हाँ, अबे ठिकाई के दवाई खा रहे ना, हमारी ठिकाई के। हाँ, ठिकाई के दवाई खा रहे, ठिकाई के तो चला आटा साना। ए, तू और के? हम ना आटा वाटा सानब, हमरे कुल नाखून ओखून में घुस जात है। हाँ, तो है देखे नए नोखे के नाखून राखे हो, कुकुरे के नैया बड़ा बड़ा चोक चोक नाखून बा है। ए, ज्यादा तू बिलरियन के नैया ना म्याऊं म्याऊं मत किया करे, जानू कि नहीं? तू का करबू? देखा छोट मोट देवरान हो तो देवरानी खान रहा, नहीं मारा मुंह पे चट्ट से। कलियस, चला आटा साना, के चली जाइए से, ना करब हम कोनो काम। ए दीदी, करिए तो दीदी फिरी। ऐसे बुलावत है दीदी का वही हो नहीं तो से मोह तोरे मोहे लगी, हमरे पास कतना ही बाहू। का यार, ए, का तुनन दूनो मिली सबेरे कचाहिन फाने रहत है? हम त दिनवा नाहीं फाने जीजी, ए नहीं कहे आटा साने के नहीं सुनत है। खड़ी होके मोबाइल में रीला बनाए रही हैं, बलम बम्बैया से आजा जवानी दवाई हेरत है। छोटकी, जा सान ले रे अटवा, सान ले जा, हमार बात माने, जा सान ले जो। तोहार बात मान ली, कैसन तोहार हम बात मान ली? अरे सान ले छोटकी, जा, जा रच के सान ले। आज साने के भले काम सान देते, नेक्स्ट टाइम हम न साना बाटा, इन्हें स्कूल करवावा अपन। हाँ, तू ही तो अपने महतारी के दूध पिए हो, बड़की होशियार पोस भई हो। ए, नहीं तो। अच्छा, लिया, लिया दे अपन हाथ में कटनी, लिया काट दे कुल नाखून। के जा तू हरिया, आई हो हमार नाखून काटे, इतने मेहनत से हम बढ़ाई थे के। हाँ जीजी, आज ये खाली सान देत हैं, बाद में फिर उनका महतारी बाप नौकर भेजे ही, इन्हें ना करे के पड़े। अरे छोटकी, आज ते खाई ले एक थरिया, बिहान हम तोरे मुँह में फेविक्विक लगाई चिपकाई देबै। का कहू? हाँ, और का, मुँह बंद कइ लू, जिन खाओ, जिन करू। तू हमरे खाए पिए के टेंशन ना ला, ऑनलाइन जमाना हो, हम ऑनलाइन खाना पीना मंगाई लेब। ऑनलाइन मंगाई लेब, ओमा थोका नाहीं लागत, फ्री फायर में मुँह देख के दे दे ऑनलाइन है खानवा। छोटे तनी देखी तो हम मोबाइलिया कैसे ना है। अरे बेचारा हमार परदेस में कमात कमात मरा जात बा। ले ले, मंगावा ऑनलाइन, तब पता चले। तो कोनो दिक्कत नाहीं बा, ले ले मोबाइलिया तो लेहे रहा, बाहन ना देवर जी। अच्छा, देवरे से मंगाई ले ही। आयल का ना, देवर से मंगाई लेबे करब। मंगावा तू देवर से मंगावा, तोहरा देखी थे। जहाँ कुछ लियान घर में ना, हाथ गोड़ तोड़ के एक जगह में बैठाई देबो ना हो के। देखा तू ढेर हमरे बीच में ना बोला कर, समझू कि नाहीं? अरे तुन्हन के हम कहे आटा साना भी ना, जा आटा सान तुन्हन भीतर, कि ही लड़ी लेबे तुन्हन दुनो मिला। ए समझावा, हमें का बोलत हऊ? ए छोट है, छछो नहीं, छोट बन के नाहीं रहथिन, सबसे बड़की माई बनत हिन। हट, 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 चल तुन्हन अंदर जा, जा आटा सान। हम ना जाबे, नहीं भेजा। ए जरा मझिलकी, चला आटा साना, चला, चला मनई नहीं, चला। कैसे ना सानबू, कैसे तू ना जाबू? जा मनई नहीं, जा। जा दयू, देवरान देत रहा त गत के देहे होते, नहीं दे छुछ माछर देवरान देहे जिन होते। बूढ़ा बूढ़ा हो त अपनो सबे 72 गदेला छेड़ के निपुर गएन, छोड़ देनी हमरे करेजा मूंग दर्रे बिना। हाँ, बचपने से पाला पोसा, पढ़ावा लिखावा, बियाह शादी करे, बियाह शादी करे के बाद दू ठे रोटी बनवे में ऐसे ही मरी जात हैं। भतरा काटो लोगी। ए, का बताई बहिनी, जब से बियाह कइ के आई है, तब से हम मूड़े जिम्मेदारी लेहे है। हैं? लेहड़ा भर परिवार रहे, एक एक पसेरी, दू दू पसेरी ले आटा सान के रोटी बनाई, बतावा। और आज ये सभी दू ठे रोटी नाहीं बनाई पावत हैं, वो गैसे पे। ई हाल बाटे रे दादा, का बताई हम। पहले जमाना खाना बहु रहा होते ना, तो का जानी कहिए सभी बिलाई गई होती। चली बहिनी, गोरू बछरू के कोयर पानी करी, गोबर सोबर उठाई, इन छछोनरियन के चक्कर में अबे तक गोरू बछरू के हम कोयर पानी नाहीं कइ पाए। ए, का बताई बहिनी, हमरे दू ठे जेठान बाहिन छुछ माछा, मारे हिन उन्हन हमार एकदम जियरा कचुआई ना हिन, कचुआई। के हमार भतार बाहे उछिन नगाड़ा, जैसे टकलाहा बाहे, वैसे ओकर पेटवो निकला बाहे, तरबूजे खान। सकल न सूरत न देखे लाए न ताके लाए, कौनो काम के नाई बाहे, न करसी न बोरसी के। हमें पहले पता रहा होत ना, हमरे इतना सुंदर मुंदर देवर बाहेन, त हम अपने देवरवो के पटाए होइत। बताई बहिनी, हमार देवर एकदम हैंडसम, एकदम हीरो खान लागत हन, और उनका बार देखत गजब, एकदम सिल्की सिल्की बार बाटे। हमरे बहुत जोर भूख लाग बाटे, और बनत बाहे दाल भात। दाल भात के खाए, मैं कुछ बाहरी खाए के मन करत बा, चटर पटर। चली देखी त हमरे देवर बबुआ कहाँ हैं। ए देवर बबुआ, का करत है हो? अरे कुछ नहीं भौजी, बस उहे मोबाइल देखत है। ए, थोड़ा नजरिया हमरो ओरिया फेर दे कि मोबाइलिया में टुकटुकवा भया है। अरे भौजी, बस ताऊ उहे फोटोइया देखत रहे, जौन हुआ खींचे रहे। अच्छी में हो? हाँ, और का? तो लागत है हम फोटोइया में। अरे भौजी, पूछा मत, तू तो एकदम हीरोइन फेल कर देत हऊ, जैसे इंदर परी लागत हऊ। हाँ। का बताई देवर बबुआ, हम पैदा से इतनी सुंदर बाई, सुंदर, सुशील और सेक्सी। हाँ, उ बात तो है ही है, जौन मजा तोहरे में बा भौजी, उ मजा कहूँ और में नाई बा है। अरे देवर बबुआ, इतना तारीफ। भौजी, जे तारीफ लाए रहे, उहू तारीफ करब ना, जे देखाऊ लाए न रहे, तो ओकर झूठे हम तारीफ करबै? और तू ऐसे बटबै कि हू तो बिना तारीफ के हमार दिलवै नाई मानत। सुना, आज हमार कुछ खाए के मन कहत है। अरे, तू तो हमरे मन के बात छीन लू। हम अबे सोचते ही रहे कि तोहे ले चली कहूँ घुमाई टहराई दी। चली बाजारे उजारे में तोहे कुछ खियाई दी ना। ए, तो चला, काहे बैठा है? तो चला, तैयार हो जा, चलबू? अरे देवर बबुआ, हम तो ये भुलाए गए, हम आज कहीं बाहर न जाए पाओ, तू हमें लिया देही घरवे, हम खाई लेबै। उ का हो कि तोहार बड़की भौजी हमें ड्यूटी पे लगाए दे हैं, हमें टहल करे के बाटे। सुनो भौजी, बाहर टहलियत करते हैं ना, कोनो न कोनो बहाना मार दे, चला। अब का बताई देवर बबुआ, बहाना तो लगाए रहे पेट पिराए के, लेकिन दोनों जनी कहते नहीं, टहल करत करा, आटा साने है, करा, हो करा। चला अच्छा ठीक बा, तब तू जा अपन टहल करा, हम जाई लेके आई फिर। ए, बता का का लिया हुआ हमके? अरे जवन जवन तू फरमाइश करा वही लेते आई, ना होई कहा ठेलवई लेते आई, पूरा ही आराम से खाऊ बैठ के। अरे नाही, ठेला ना लियावा, तू बतावा, तू तो हमार पसंद जानत है ना, हम का खाई थे। आ, पता तो बा है, लेकिन उ का हो कि दू तीन जनी रहेन ना, त केकर कौन चॉइस हो, थोड़ा अलग अलग भुलाई गए। कैसन दू तीन जने हो? अरे हमार मतलब हो, दू तीन आइटम रहा तोहार ना, तो वही भुला गए का पसंद बा तोहे। तो बतावा का पसंद बा? हमें बिना ना तू एकदम चटकार, एकदम तीखा चाउमीन लेते आया। बस खाली इहे? हाँ, इहे भर। चला ठीक बा, हम जाते लेते आई। ठीक बा, तू लेते आ, हम जाते काम करे। ठीक बा, जा तू टहल कर, हम जाते लेके आउब भाई। एक हमार देवर बाटे, इतना नगद बा है, कौनो चीजिया एक आखर कह देई थे, ओके करे बिना फाट परत हन। हमार मनसेधू हमें नाई मानत मोहाते, जितना हमार देवर हमें मानत मोहात हन। उठा बिना मारू हो, अरे तो का यहाँ खड़ी हो बरबरात हो, तो हम कुछ टहल करे कहे है, वो कहिया होए? आटा साने के तोहे कहे रहे, बिट्टी हो। देखा, हमें बिट्टी बिट्टा ना बोला, हमें आटा साने बा, हम आटा सान देब, जानियो? कहिया जाबू आटा साने, जब सब खवैया बैठ गई खाए तब? आथे साने ना, तुमरे चक्कर में मत रहा करे, और केस तू मार दो हमरे मुंह में पट्ट से। ठान हो तो जेठानी खान रहा करे, जानियो नहीं, मैं हथवा तोड़ के ना हथवा में थिमाई देबै। का आटा साने बा, तू रच के आटा नहीं सान पाओ, इतना टाइम हो गया। नहीं, नहीं साने, गए रहे अपने देवर के लगे। का देवर तो भी सटी रही है, खाली सटा सटा जबान लड़ावे आवत है बस। तो महतारी बाप सिखाए हैं कि अच्छा खराब कहे तो उसे सटा सटा जबान लड़ाओ। ए बड़े जना एको पैसा कदरे लिहाज नाहीं बा इनके अंदर। देखा, ज्यादा जिन बोलू कुतुर कुतुर, समझू? और हमरे महतारी बाप के ऊपर मत चढ़ू। अरे हे, ई का तो ना रउआर फाने है, हैं? का दीदी, जब होत है तबे हमसे लड़त रहत हिन, देख ला। देवरे के लेके चिपकी रहत हिन जब देखा तब। ओ बहुत नोटिस करत है रे दू तीन दिना से। करे तोर आदमी हमरे मोबाइल फोन के रहन कहे, छोटकी फोन है ना उठावत, बार बार फोन लगावत है, उठाए उठाए काट काट देत बा। नहीं दीदी, ऐसन कोनो बात नहीं बा है। फोनवा उनकर आवत है, जैसे उठाए चली थे ना, वैसे कट जात है नेटवर्क वजह से। ए मझिलकी, चल ई कुल रउआर छोड़ते और हमरे बहुत जोर भूख लाग बा, पेट पिरात बा, चलते खाना बनाओ, चल हमरे साथे चल। अब देखा तब दुनो जनी देख के हमके जरते रहत हिन। इतना सुंदर मुंदर हमार देवर है, एके हमार उछिन्ना गड़ा मर्दा बा है, केथौ लाए नाई। 3 साल से रर्रत है, एके हमें साड़ी देवाई दे, साड़ी देवाई दे, सुनबे न करी है। मस्त के साड़ी पहने है, ये हमार देवर देवाए न होई त केहू पता नाई न। चली हम तनी त। चली हाली हाली बर्तन माज धोई ली, अब हमार देवर आवत हुई, उन्हें खाना देवे। ए भौजी, बर्तन धोवत हो का हो? ए भौजी, हम ई कहत हई ना कि चौमिनिया ना मिला। बिना हम पिज्जा, बर्गर और एक ठो का जानी का रहा आइटम नया। ले आई है? हाँ, लियाई, तोरे हुई रूमवा में धरे है, जा। सच्ची बोला हमार मच्छ खा, सही में लियाई है? ए हाँ, हाँ भौजी, तोहार मच्छ लियाई है, हुई तोरे कमरवा में रखे है। अरे मोरे माई, सही में हो देवर राजा? भौजी, जा जल्दी से हाथ धोई के खाई ले, नहीं अबे वो सब यहीं देखी तो कहीं कि देवर लियाई लियाई कुल खियावत है नहीं का अकेले। का चुराता दुनो जने देवर भौजाई के? का चुरात हो देवर राजा? अरे भौजी, तू ना, पानी मंगावत रहन, बर्तन धोवत रहन ना, कहन कि पानी लियाई देता एक बाल्टी। ए जीजी, ये बर्तन धोत रहे, पानी नाहीं रहे, हम कहे कि लेते आवे पानी एक बाल्टी। अच्छा बहिनी, तो हमसे कहे हो तो पोखरा खोदवाई दे होई तो बिना। हाँ, तो वही पोखरवा में कूदतू का? अच्छा ठीक बा, हम जाते पनिया लेते आई, धोई ले बर्तनवा। अच्छा देवर बबुआ, कुछ ज्यादा ही नाहीं होत बा तोहार? ऐसन ज्यादा होत बा भौजी? जा उठा कल्ले से, जा अपने भैया के भेजा त जा। अरे भौजी, ठंडी में भैया के, अरे जात ही, जात ही भौजी। तो मराई ना, उठ के जा, बहस ना करैया ढेर। दीदी, अच्छा हम जाते ही, आवत है पनिया लेके। कहाँ तू चलू उठ के, हाँ? कहाँ चलू? बैठा मनई नहीं, बैठा। जब देखा तब तोहरे दुनो जने कोनियान रहत है। सही है कहू दीदी, जब देखा तब इनका दुनो जने साठ गांठ बना रहत, सहुआ महुआ भई रहत हिन। अरे मझिला, तुहू आई गयो सूंघत सूंघत। दीदी कम रही ना, जौने आऊ है सोचू चली दीदी की लुक्की लेस दे, जौने छोटकी चढ़ बैठे जीजी के ऊपर ना। अरे दीदी, तू तो गजबे बाहु, उल्टे हमरे ऊपर चढ़ बैठा था। का भा तो देवर भौजान रच के हंस बोल लेहन। कुछ ना भरे छोटकी, चल। चुपा मार के ते अपन बर्तन माज धो। आई करे छोटकी, के के ते खाना दे जात रहे? हमें जात रहे का निकाले? ए वो देवर जी भुखान रहन ना, तो हम कहे कि उन्हें पास दे। नहीं, जा खाई ले, निकाल के झरगरे दे दे, खाई ले। करे छोटकी, जब देखा तब ते उही देवरवा के पीछे पागल भई है। हैं, जेठऊ तोर भूखा पियासा बैठा हन, तब नाई कि निकाल के दे दे, खाई ले। हे देखा मझिलका जीजी, ज्यादा तू ढेर लुक्की ना लगावा करे, बताई देत है। तो ऐसन ना होई कि एक दिन देखल लेके फरहार हो जाए, तो देवर, देवर, देवर हो जाए। ए सैया, आई तनी हियाँ आवत है, तोसे बहुत जरूरी बात करे के रहा हमें। हाँ सैया, का भा? अरे मलकिन, हम एक ठो जरूरी बात करवैया रहे तोसे सबसे। हाँ, कौन जरूरी बात है, कहा? अरे, वो कहत है कि अपने छोटकौना के लिए एक ठो लड़की देखी है। हाँ, हाँ। तो हम ये सोचत है कि यही फगनहटवा में देखी दका होई जाए छेक छेकौआ। ओकरे बदवा मइवा जुनवा ला लगनिया रहे तो ओहरिया ला पीट पाट दिया जाए। का कहा? देवर का शादी? हाँ, हाँ, वो छोटकौना के शादी बिदा। चला भैया, ई तो बहुत अच्छी बात की है। और आओ के बियाह शादी कर दे, छुट्टी मिले। अरे नाहीं भैया, अबे उनका बियाह करे कौन जरूरत बाटे? वो तो भाई लड़कियां बहन न दीदी। हे छोटकी, ते ज्यादा कचर कचर मत कर, हमसे सबसे ज्यादा ते जानते का? अरे तो छोटकी, ते ओकर भौजाई है तो ओके कौन दिक्कत बा ओकर बियाह से? नहीं, अबे पढ़त लिखत है ना, उनका शादी बियाह मत करावा। हे रे छोटकी, मुंह बंद कर, चपर चपर करके मार जेठौने के सामने। लाज शरम नहीं बा है को कोने। अच्छा, एक बात बताओ तोहन, इतना जाड़ा पड़त बाटे, हमार तो मान ला स्वेटर धोआन रहा, सूखा नाई बा, तोहन काहे स्वेटरवा नाई पहने है, इतना गरमान है, हैं? अरे ओ सैया, बिड़ियवा हम सब फैशन झारत है। तू कुल छोड़ा भैया, अबे देवर जी के बियाह ना करावा, अबे हमार देवर जी तो पढ़त लिखत है ना। एक काम करी, एकर बियाहवा छोड़वाए के उ छोटका से करवाए दी क्या? हाँ, हाँ भैया, ई बात एकदम सही कहत है। अरे छुछ मछरी, एकदम पगलई है का तई है? ओहो दादा, ई हमरे समझे में नाई आवत बाटे। एक हमार देवर बेचारा बाहे परदेस उड़ुए मर गया है। हमें लागत नहीं इन्हन दुनो मिला के बीच में कुछ चक्कर चलत बा है। अब तू ही बताओ जीजी, उनके अंदर कौन खासियत बा? एक तो टकलहा सन, हौदा सा पेट निकला बा है, ना पैसा कौड़ी दे के ना कुछ न कुछ। ए दादा हो दादा, मनसेधू के ऐसा अपमान हम कबो सपनो ना सोचे रहे। माने इन्हन दुनो मिला के बीच में टोन आवत बा। तो एक काम करे सैया, तू उठ के यहाँ से जा, जा, हमरे सबके बीच में ना बोला, जा। या हम छोटकौना कराए के रहा भी मार्चे में कराऊ, देखी थे के कैसे रोकत है। दीदी, का थे लड़कियाँ सुंदर उंदर होए ना? ए बहिनी, लड़कियाँ नंबर एक के बहाई, हम देखे है, पढ़ी लिखी हुए खूब। ए बहिनी, हमरे नैहरवा के तहा हम देखे सुने बाही, सुंदर बाही, लंबी चौड़ी बाही, गोर अंगार बाही। ए दीदी, उनका बियाह करे कौन जरूरत बा भाई, हम उनका ख्याल रखे बिना है ना। का कह रहे छोटकी? अरे दीदी, वही कहा रखे के, ख्याल रखत रखत न जानी का कइ देबू तू। और सब सोचत है कि हमरे देवरे के मेहर आवे, हमरे सब एक देवरानी आवे, और घर के टहल बूत कराए, हमरे सब एक सेवा कराए। तू तो एकदम महाजंगर चोट्टिन हऊ। अब का करी बहिनी, ऐसन कौन खेला खेली कि ताकि हमरे देवर जी के बियाह न करावे ये सबे। का कहे रे छोटकी? कुछ ना है दीदी, उ कहते अबे ना, उ कहो कि का करे रे? अरे दीदी, लागत एकरे नटैया में ना मेघा ओघा अटक गए। हम ही कहा थे ना दीदी, उनकर अबे 1 साल बाद उनका शादी करावा। 1 साल में का उखाड़ लेबू तू, हैं? हम बहुत कुछ उखाड़ लेबे। अरे दीदी, 1 साल में लड़का बच्चा एक आँख दे देही। ए बोलबू तू अब भाई? ए तो छोटकी तोके का परी बाटे, हैं? बेचारा वैसे रड़ुए रहा, बियाह न करे तोरे चलते। ए कहाँ रड़ुआ है बेचारो, हैं? अबे तो हम उनका साथ देत है ना। ए बहिनी, तोहार सबे के पंचायत ना हमारे एकदम दिमाग खराब हो जाता है। देखा जीजी, सास तो अपन खत्म हो गई, या घरे के बड़ देवरान जेठान जौन कुछ हो तो है ही हो। तो अब सबे के बताबू का करेबा का नहीं करेबा, गुण ढंग सहूर सिखाबू। दीदी सारी फैसला तू ले कि देवर जी के कैसे बियाह करेबा, का लेवे देवे बा, कैसन लड़की रहे, कब बियाह होए, सारी फैसला तोरे हाथ में बा। का कहे मझिलकी? सब कुछ के मलकिन है? हाँ दीदी, सब कुछ मलकिन तो है ही हो या घरे के। दीदी तू बड़ बड़कवा जेठान हो, हमारे सब महतारी खान हो। मझिलकी, चल तनी बातचीत कर लिया जाए, अपन का कैसे करे के बा, कैसे नाय, कब छोटकउआ के बियाह करे के बाटे, कब नाय करे के, लड़की कैसन देखी ताकत बात हो जाए। हाँ चला, सही कहा तो जीजी। ए दीदी, प्लीज, प्लीज बियाहवा मत करावा देवर जी के। अच्छा, प्लीज, प्लीज रे। ये कहा थे मत करावा उनका बियाहवा, अबे हम है ना। अरे छोटकी जान पर तो जैसे तो ओकर माई हो गई है एकदम। कैसन तो मारे फरान हो बहिनी, जिन करावा, जिन करावा, मार हाफत हो। ए बहिनी, अब हम का करी? कोनो ऐसे चक्कर चलाई के बियाहवा न हो इनकर। अब अरे छोटकी, उ हम कहत रहे ना दीदी, चल मझिलकी चल, हमने चला जाए। अरे मोरे मैया रे दादा, अब हम का करी? हमरे देवरवा के बियाहवा हो जात, हम कौने ओरी को होबई? ये देखे देवर बा, जौन हमार इतना ख्याल रखत है, जौन कुछ कहे थे दन्ने से लियाए के हाजिर कर देते। जो बियाह हो जाए तो हम कौनो ओरी के न रह जाबे। हाँ, कुछ न कुछ कह के इनके बियाह रोके के पड़े। तो इतना हैंडसम सुंदर मुंदर बाहेन, हम अपने हाथे से न जाए देबे इनके। इनका बियाह जरूर रोकब, कुछ न कुछ हमें कांड करे के पड़े। कोनो भी हाल में हम इनका बियाह ना होए दे तो ना होए दे। हाँ। तो कोहड़वा फरा तो नाई देखात बा, खाली कुल फुलवे उतरियान बाटे। हे हो, हे देवर राजा, हे। अरे भौजी, का भा? कैसन हाफत हउ? लियाई रहे जौन आइटमवा, खाओ कि नाई अबई? हम कुल खाए पहले, वो कुल छोड़ा। अरे मोरे माई रे, पहले ही बतावा, हमें तो बहुत जाड़ा लागत बाटे। रे दादा, रे दादा। ए, आवा, आवा, हमरे सलिया में आवा, घुसुर जा। अच्छा, ये बताओ तू पहले देवर जी, हम तोहे कैसन लागी थे? अरे भौजी, तू तो एकदम चकचकवा माल लागत हू। सही बतावा, झूठ मूठ के तारीफ ना करे। सही बतावत हूँ, तू एकदम कंटाप लागत हू, कंटाप। अरे यार, का बताई, अब तो बियाह कराए वाली हैं तोहार भौजी हरी। का कहत हो? बियाह? सही में? हाँ यार। हाँ तो चला ठीक बा, ठंडिया बीत जाए, चली देखी लड़किया कैसे बा। ए नदी गाड़ू, तू तो कहा था हम नीक लागी थे ना? अरे तू तो हमार भौजी हऊ ना, अगर तो बटबई की हू, अब उम्मा कौन खराबी बा तोहरे में? अरे उ कुल ठीक बा, लेकिन हम तोहार इतना ख्याल रखी, तुम्हें मानी जानी थे। अरे भौजी, फगुनहटे में हमार बियाह हो जात, कितना नगद रहे ना। का बियाह सियाह करत है, हम तो है ही ना तोहार साथ देवे बिना। ठीक बा, तो मना कर देई। हाँ, बियाह शादी मत करब, मना कर दे सीधा। ठीक बा, तोहार हुकुम सर आँखों पे भौजी। कतनो केहू कहे ना तोसे जबरदस्ती शादी करे के, तो नाही, नाही, नाही पे तू अड़ा रहे, बियाह करे के हामी कार मत भरिए, बताई देते। अरे छोड़ा भौजी, सलिया का पकड़े हऊ? अच्छा, तो ई खिचड़ी पकत बा दोनों जने के बीच में? तो इहे माजरा बा है, तू बियाह बिना नाही, नाही करत है, बियाह में नाही करे के बा है, हैं? जा अब्बे बोलावत है जीजी के। ए जीजी, ए तनी हियाँ आवत है, देखा का देवर भौजा गुड़ खिलावत है नहीं है, हियाँ आवत है। का भरे मझिलकी, का भा? ए कहाँ गया हो? ये तनी आओ छुन्नी गाड़ू। ए बड़की जीजी, दोनों जने एक ही चदरा में घुसुरा रहन, चिपका चिपकी करे रहन। ए दोनों जने रे, कहाँ? ए जुल्फहा और देवर जी, दोनों जने ऐसे चिपका रहन एक ही साली में। ए बहिनी, देवरवा तो हवा जाए खड़ा बा। जीजी कुछो नहीं, फालतू लुक्की लगावत हैं, झगड़ा लगाए रही हैं। अरे मझिलकी, तोके छोटकी के लइके इतना जलन बा है, हमके ई नाय पता रहा है। जीजी, हम तोहार कसम खाए के कहते, हम झूठ नाय बोलत है। दोनों जने एक दूसरे के बाहों में चिपका रहन, ऊपर से साल ओढ़े रहन है। हम तोहार कसम खाए के कहते, हम ऐसा कुछ नाय करे है। तू तार गाड़ो, हमार कसम किरिया मत खाओ, बताई देत है। हम मर जाबे तो हमार मनसेधू, हमार लड़के बच्चा तू देखबू संभालबू का? देखा मझिलका जीजी, तू शांत रहा पहले। जीजी बहुत झूठ बोलत है इन्हें। हम तो तोहरे दोनों जने के चक्कर में एकदम पागल हो जा, पागल। अरे जीजी, तोहके का हम बताई, आज हम देवर जी के गए घंटन बैठ के वहाँ समझाए हमके, लड़की अच्छी बा है, पढ़ी लिखी बा, सुशील बा, गुणवान बा है, जीजी के नैहरे खउए कइले, तो सीधे झटकारत हन, कहत हन हमके बियाह नहीं करे के बा है। नदी गाड़ू आज बियाह नहीं करत है, जवान बा है, भौजाई के नैन मटक्का करे है, बियाह के बुढ़ाई जावा, बात झर जाए तब बियाह करबे। हाँ जीजी, हमहू से कहना कि अबे हम बियाह शादी नहीं करबे, अबे हम पढ़ब लिखब। से तू पूछ ही आओ उनसे, जुल्फा, हाँ? नहीं पूछत रही ना। अरे हम ना पूछे ना, दोनों मिला चिपकी चिपका करे ना। उ कहत तू बियाह जिन करे, उ कहत हम ना करबे, हेन तेन उहे बतुआवत रहे ना। एक काम करत है कि चाहिन बंद करा, चला देवरवा के मुँहे से फाइनल कर ले। चला जा, चला। बात सही हो का गलत हो, बियाह करे कि ना करे, चला जा, पूछ लिया जाए लागे। हाँ जीजी, चला ही लागे पूछो पछोरे, चला। हो जेकर भइल बा बियाह त मजा मारी है, हो जेकर भइल बा बियाह त मजा मारी है, बाकी फागुन मेहरारू अबे का करी है, बाकी फागुन मेहरारू अबे का करी है। ढुम पुचुक ढुम, ढुम पुचुक ढुम, ढुम ढुम ढुम। अरे भौजी, रहि जा हो, ई का खोदियावत रहत हू? जब देखा तब तू कहीं न कहीं हमरे अंगुरी लगाई चोखते रहत हू। अबे जे देखे त का कहे? अरे चुप रहो रे उछिन्ना गाड़ा, पकड़वाउबे का? पहले पलट के तो देख के खड़ा पिछवा। ई का बरबरात है हो देवर जी, कि का चोकत हउ, रहि जा नहीं केहू देख ले, ई कुल का बकत है, आय? उ का हो कि भौजी उ ए, तनी हियाँ आवा, तोसे एक ठो जरूरी बात करे के बा, तनी सुनत है? रे मझिलकी, हमहू तो कुछ शंका लागत बा। हाँ जीजी, हम ये बतिया तोसे पहिले कहत रहे, लेकिन तू हमरे बतिया विश्वासे नाहीं किहू। अब अपने आँखी और काने से देख लिहू, उन्हें लागत है कि उहे छोटकिए चोकत चाकत बाटे, ही मारी कहत रहे, "रहि जा, रहि जा, चोका मत, केहू देख ताक ले।" हाँ, बतिया सही कहत है मझिलकी, तबे कहत हन मत चोका, नहीं केहू देख ले। लगा कि उहे छोटकिए चोकत है। ए देवर, जौन अपने नैहरवा के लड़किया रही, ओकर नाम पुजवा रहा, फोटोया के देखा रहे, उ पुजवा से बियाह करबा? नाही भौजी, हम ओसे बियाह न करब। काहे? पुजवा से तू बियाह न करबा? नाही भौजी, हम न करबै। अने रे मझिलकी के नैहरवा रही, एकरे मौसी बिटिया, ओसे बियाह करबा? अरे, उ खोड़ही से के बियाह करे, ओकर कुल दाँत टूटल बा है। ए रच के खाली सासी बा ओकरे दतवा में ना, कहाँ खोड़ही बाटे? अरे कतनो नाहीं तो भौजी ओकरे दतवा में सासी बा, जब बोले लगे जिभिया में फंस जाए तब। हाँ जीजी, देखा सही है कहत हन देवर जी। तू तो देखा देवर जी, तो कितना करिया झावर है। तोसे हम पूछे हैं, ते चुप्पे अपन मुँह बंद के खड़ी रहे। और ई का सनकी मटकी करत है रे, हाँ? अच्छा देवर जी, जौन हम अपने मौसी के यहाँ गए रहे, गया वाला भात खाए, एक लड़की रही, ओकर नाम सुमन रहा। अरे नाहीं भौजी, उहो नीक नाहीं बा है। का कहे नीक नाहीं ना? अरे बहिनी, कैसन तोहे लड़की चाहे, इंदर परी चाहे का? देखा, हम तोहे सबे पहले कहत है कि देवर जी बियाह नाहीं करे चाहत हन, तू लोग लेकिन जबरी कहत हो बियाह कइले, बियाह कइले। आ तू ही तो देश कमाई हो, तोहे देवर के पैदा कियो, मीजे पियाए हो, ढेर जानत हो, उड़त हो मार देखत है कबूतरियन नइया। ए दीदी, हम मीजे पियाए नाहीं है, लेकिन ए हट, हट, मनई ना, जा, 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 वहाँ खड़ी होते, जा हट। ए दीदी, हमें ही रहे देना, हम कुछ नाहीं करत है, कुछ ना बोलो। हे देवर, हमार बात माना तो बियाह कइले, तोहे खूब चौचक बुलेट देवाओ, और बार फटफट फटफट करत के चलबा। अरे भौजी, इतना जल्दी उतलाने थोड़ी न बियाह कइले, ठंडिया उंडिया बीत जाए त करबै ना। दीदी, हम तो ई इनके सबके झंझट में ना एकदम पागल हो गई है। जौन फैसला लेके बोले जल्दी करे। हम तो साफ साफ बताते बियाह ना करिए देवर जी, बस। बस कमाई, अब तू ना कुछ ज्यादा ही बोलत हो। मारे होते का हाथ खींच के, मारे होते मुँह दोना हो गए होते। ये नहीं तो हो। जब देखा तब रटे हैं, बियाह ना करी, बियाह ना करी। जान पड़त है जैसे ये माई हो गई हैं उनकर। ए, नहीं तो देश कमाई तो भया ही है। शादी हमें करे के नाहीं करे के, तो हमार फैसला सुना ना। ए, देखा जा, अपन बियाह शादी के एक मेहर लिया, तो बनवाई खियाए, तोहर सब कुछ कराई। जिंदगी भर हमारी सब ना बनाओ खियाओ, समझा? मझिलकी भौजी, हला पकड़ा। ए, जे धइके अपने मेहरी पहनाया। ए बहिनी, ई चड्ढिया तो हमरे सैया का है। का कहू दीदी, भैया चड्ढी इतना छोट होत है? तू नापा था ना भैया का कि छोट बा कि बड़ी बा? नाहीं दीदी, हमार का मतलब इतना छोट के चड्ढी जैसे कोनो लड़के के जान पड़त है। अब का करे, हमार भैया वैसे ही बाहर उनका गड़िए ना गोलियात बा है, तो नान का चड्ढी लगबे करे। ए देवर, उतना बेइज्जती ना बताई देत है। दूसरे के बहुत कहा था, अपन नाहीं देखत हन, हाथी अस होई गए हन। हमरे देवरे कुछ उल्टा सीधा बोलू जिन, बताई देत है। अरे भतार काटी, चुप रे चुप, पागल हो जात उनके चलते हम। ए उल्टा सीधा बोला थे देवरे के। ए भाई बक बक बक, हट। चल मझिलकी चल, हमें खाना दे, हमरे भूख लाग बा, चल। हाँ हाँ भौजी, जा जा जा, खाना खा जा। चली जात गई। तू ना एक दिन हमें लागत मरवाए के रहबू। ए मरवाओ मरवाओ ना, लेकिन तू ना कुछ भी कह के बियाह शादी मत करिए, बताई देत है। अरे हम कहाँ बियाह करत है, तबे तो मुँह में मना कर दिया ना, 1-2 साल तक ना करब। हाँ ठीक बा है। अरे भौजी, जब तक तू जवान हो तब तक हम अपन बियाहवा ही न करब। नहीं, इतना ही सुंदर लागत है। हाँ, जैसे तू बुढ़ाई जाबू वैसे हम दूसरा बियाह कर लेब। का कहा, का? अरे कुछ नाहीं कहे हो। लेकिन देवर जी, हम तो बहुत सुंदर लागी थे ना। हाँ भौजी, बहुत सुंदर लागत हो, लल्लन टाप, गजब कमाल है। चला ठीक बात से हम तोहार जिम्मेदारी लेते, सगरी टहल तोहार हम कह देवा करब ना। हाँ भौजी, तू ही सब कुछ किहू। चाहे जवन हो जाए, अपने बात से मुकरिया मत, बताई देते। नाहीं नाहीं, हम बियाह करबे नहीं करब। लेकिन देवर राजा, चाहे जवन हो जाए, आज तू बहुत सुंदर लागत है, एकदम हैंडसम। सही में? तब चली हुई बस कोठिया के लगवा। हाँ तो चला, देरी काहे बा, चला। तो भौजी, कहाँ से शुरू करी? कहाँ से कह सको वहीं से शुरू करा, लेकिन हे जड़ात न बहुत। ए भौजी, हमरे तो जड़ाता ही नहीं बा, इतना तू करंट मारत हो, कहाँ से जड़ाए हमरे? कहाँ है, हे देवरानी हे, कहाँ भागी जात है? रुका ता, मुआ, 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 मुआ करवाई तो है, रुका। कुल का होता है? ई का कुल खियावत हुआ? तो हम रंगे हाथ पकड़े है बच्चू। मझिलकी के हम हमेशा गलत समझत रहे, लेकिन आज तोरे सबे के हम रंगे हाथ पकड़े हैं। का रे हे, हे भतरा काटी, ई कुल का चलत रे? हैं? का हो दीदी ना, हमरे सर में जुआं पड़ा रहा ना। हाँ, हाँ, चदरा ओढ़ी ओढ़ उम्मा उम्मा कह के जुआं हेरात रहा। दीदी, इनके बहुत जाड़ा लागत रहा, एक मारी ओढ़े रहन। बस, अब बहुत होइ गया, बर्दाश्त से बाहरे होइ गया। ओ देवर से प्यार करी थे, देवरो हमसे प्यार करत हन। हम देवर के बियाह हुआ ना होई देब, हम देवर से खुदे बियाह करब। ले दीदी, गई भैंस पानी में गई। ये हम कुल का सुने हैं? कहीं हमार कनवा बहिर तो नहीं भरा? हम सही सुने हैं? सही है सुनो जीजी, सही बात है। का कहे रे छोटकी, तनी फिर से बोल। हम इनसे प्यार करी थे ना, हमसे प्यार करत है ना, हम दोनों जने एक दूसरे शादी करब बस। के नदी गाड़ू की है रह गिरा, यही मेहरारू पसंद आई रही। ए देखा करेठा, ज्यादा बोलू मत, हमरे जैसे ना दिया लेके रही तब उनके मेहरारू हमरे खान ना मिले। का हो करियाऊ? हैं? अरे भौजी, हमरे कोल्ला लाग बा, जाई कही आई। बड़ा देर तक ना कोल्ला लाग, चदरा के मुड़ी डाल के उंग, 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 उंग करत रहे। देखा जैसे चोंगा असस बा है, कुकुरे असस। खड़ा हो जा पहले, दोनों जने खड़ा हो, पहले खड़ा हो। अरे भौजी, हमार गांड फाटत बा। नहीं, नहीं, कहा थी, इज्जत से खड़ा हो जा, जा दोनों जने खड़ा हो। आ झिलकी, एकरे मनसेधू फोन लगाओ तेरे, लगावा फोन, हमें उनसे तलाक चाहे, हम अपने देवरे से बियाह करब। बोला हो देवर जी, करबा ना हमसे बियाह? करबा कि ना करबा? आहो, तू करबा बियाह? नाही, हम ना करबे इनसे। हाँ? हाँ। अरे उछिन्नू गाड़ू, कम से कम अपने भाई के मुँह देखे होता, अपने भाई के घर बिगाड़त है। ऐसन भाई है तू, चुल्लू भर पानी में डूब के मर जा, एकदम शर्म लिहाज लाज कुल बेच के घोर के पी लइए है, जान परत है। अरे हे छछनरिया, तोरे कोनो कोने लाज शर्म ना आए बा है? हैं? तोरे लाज शर्म कुछो ना आए हो। हमसे प्यार करत है, हम इनसे प्यार करी थे। अरे भतार काटो, बियाह की आई रहो तो इनके कोरा में तोहरे धरे रहे। कुल से ना मतलब बा, प्यार जब हो जात है तो कुल ना मतलब रखत। ए, प्यार के बीच में तोहरे दोनों जनी मत आवत जा। और नदी गाड़ू तोसे 12 साली भतार काटी बड़ी बा है। का भा, मैनेज कर लेबे। तो का होई गया, ज्यादा बड़ी हैं तो? अरे उछिन्नी गाड़ू ऐसे ना, उमरिया में बड़ी बा, चाची माई लागे उ तोहार। चाची माई हम कुछ ना लागी, तनका मेहर लागी हम। तोहरे दोनों जनी हमरे प्यार के बीच में मत आवत जा, बताई देते। का हो, तू करत है कि नहीं हमसे प्यार? हाँ, करी थे। रुक जा, अब्बा हम बड़का भैया के फोन लगाई थे। कैसन तू काखत है बहुत? वो कुछ नहीं भौजी, हमरे लाग बा कुल्ला। हे भौजी, हे तोरे गोड़े गिरत है, जिन लगावा फोनवा भैया के। नहीं, तू काहे नहीं, नहीं करे है? लगावा तू फोन हो, हमके तलाक चाहे। ओसे टकलावा टोनियावा के साथे के रहे? तो ओकरे साथे ना रहबे, उ आई गई है। बतावा ले, बित्ता भरे के रहन, भैया परदेस कमाई कमाई ठोका भेजन, पढ़ लिख लेहन, ते आज भैया चरावे लगा हन। एक मेहर के राख लेहन, उछिन्नी गाड़ू। भाई जब देखा तब लई ले कोनियात रहे, तब हम कही का बात है, कुछ माजरे नहीं समझ में आवत है। ए, ए हरजइया, ते ओसे बियाह कइ लेबे तो तोके का खियाए? उ खुदे हमरे मनसेधू कमाई खात बा भाई। कुछ नहीं जाने, बस हमें खाली इनसे बियाह करे के बा बस। जा घंटिया जा, त रही जा, उठावे बतावत है। हाँ, लगावा फोन, हम नहीं डराए वाली है। आज हम तलाक लेके रहब। और तू हो, तू अपन बोल दिए। हेलो, हाँ देवर, हाँ, ई कहा थी तोहर मेहर तोहरे भाई के साथे बियाह कइले छोटकौना से। कंग्रेचुलेशन। हाँ, भेरी भेरी कंग्रेचुलेशन। रुका देत है। ए, ले पकड़ मोबाइल, ले बा तू। हेलो, हाँ बोला। हाँ, अब हम तोरे साथे ना रहबे, हमार तोरे साथे ना बीते। अब हम इन्हें इस बियाह करब देवरो से और इन्हें साथे रहबे। हाँ, तू ना वही परदेस में पड़ा रहा टकलाऊ। इतने दिन से हम प्यार करत है, तोसे कहिए कहत है कि साड़ी देवाई, साड़ी देवाई तो ना देवाया। अब हम देवरे के साथे पट गए, अब तब इनसे हम बियाह करब। तू ही बैठ के बम्बई कलकत्ता अपन देखत रहा, कुछ कुछ वयस, उछिन्नी गाड़ू नहीं ते। तार काटो हरजइयो नहीं ते, के साड़ी बिना देवरे से पट गयो तू। चला अपन फोन का पकड़ा। हाँ हेलो भैया। हाँ ला ला अपने छोटका भैया से बतुआई ला, जोन तोरे मेहरिया के पटाए बा है। ला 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 पकड़ा, ला बतुआ, ला ला पकड़ा। हम का बतुआई, हम ना बतियाब उनसे। बोला मनई नहीं, बोला। ना, ना, ना करे है। कायदे से बतियाला ना, मारब एक तड़ाका खींच के अब्बे ही। हाँ, हेलो। अरे नाहीं भैया, ऐसन कोनो बात नहीं, वैसे भी झगड़ा लगावत हैं। सच्ची सच्ची बोला, बताई देत है, नौटंकी मत देखावा। लागे अब्बे बोला ना, पटक के मारब ही तोहे। हाँ भैया, उ का हो कि तोहरे मेहरारू के लेके कोना में घुसा रहे। हाँ, जौन कुल करे धरे के रहा तोहे, उ हमही कइ दिहा। हाँ, त का करी, तू नाहीं रहा त हमके हमही संभारे रही। बहरी मनई केहू संभारे, ओसे अच्छा हमही संभारी देई घर में। शरम नाहीं आवत बड़े भाई से बतुआत के, निघा घटवा, उछिन्ना गाड़ा। कुकुरो से बेहतर बा दीदी, कुकुर निचकट दलिद्दर हो पपिया। मारे हन एकदम लाज शरम हया कुल धोई के पी ले गए हैं, निचकट। बड़े भाई से बताओ, ऐसे बतुआई जात है? बस, अब हम कुछ नहीं सुन सकी इनके बारे में, कहू आखिर उल्टा सीधा, बस, बताई देत है। बताई, अबे मार भी एक चप्पल ना तो मुंहवा दोना हो जाए दोनों जने के। मारी कुकुरिया, तहुक मारी। मारा, मारा, मारा कुकुरियो के। ढेर दूसरे मनसेधू फंसावे में मजा आवत बाटे। हम जाते बम्बई आज के आज। जा उछिन्नी गाड़ू, जा, जा कंपनी फैक्ट्री में कमा धमा। एक कुकुरिया के मत लिया जा। हमके लिया चला, तू हमसे प्यार करत ना, हमें अपने साथे लिया चला। अरे 70 साल के बुढ़िया ले जा, खुदे पछताए उछिन्ना गाड़ा। चला, चला, तो लिया चली लागे बम्बई, चला। ए भतरा काटी त मलाइका अरोड़ा भाई बा है। बेटवा के नाई अर्जुन कपूर के पटाए के घूमा था। चलो बेबी, इन लोगों की बात नहीं सुनना है, चलो हम लोग चलते हैं। जाए दे रे मझिलकी, जाए दे भतरा काटी के, उछिन्ना गाड़ा के। गाँव में जब कुछ पूछे ना तो कह दे मर गए नहन, का जानी कहाँ बिलाए गए दोनों, दोनों। तो हम तू का करी जीजी? अब ऐसे खाली माछी मारी? ए सबके लगे कौन ऑप्शन बा? आ सब एक भतार त हमरे सबके लगवे बायन दिन रात यही कपारे बाई, हमहू सबे कहाँ जाबे बहरे विदेश? ए जीजी, हमें तो बड़ी शर्म आवत, हम अपने नैहरे में अपन कौन मुँह दिखाउब? मझिलकी, गाँव देश में केहू चर्चा मत कहे ना कि भतार काटी अपने देवरवा के लेके भाग गई। अरे जीजी, कितना हम बहाना का करबे? चुप, कह दे दुनो मिला मर गयन गरहन बजारे हाटे। चल रोवा जाए सबेरे। अरे जीजी, आज रात बिहान पता चलबे करे कि एक दूसरे के पटाई लेन, फंसाई लेन, भाग गयन दुनो परदेस। आई बहनी, आई, ई सब बात एकदम दबावे के पड़े। केहू से बतावे के नाई जरूरत बा है। नहीं कौनो ओरी हम सब मुँह देखाउब, कौनो समाज में बैठब उठब हम सब। अपने कुरत कटवाए देहन दुनो मिला, झोला झंडी लेके निकल देहन, कौनो कोने ना शर्म लिहाज बा है। जा, जा भतार गाड़ा, दूसर भतार लग जात हऊ ना, जा खूब ऐश करू, खुश रहू ही। ओ छिन्ना गाड़ा देवरऊ नाई लजान की बुढ़िया पटाई लेहेस। तू छिन्ना गाड़ा तो मेहरी बिन बौरा नाई रहा, पहले बियाह कराई देत तू, 3 दिन न देखे परा होत। देश क माई की कम से कम इन्हें तो लाज लागे चाहे, बियाह के आए रहन तो नान कराए ओके कोरा देहे रहे। उहे जब बड़ा होइ गया तो आज उ भतार बनाई लिहिन। उ नदी गाड़ा मोटाई के दूसरे कमाई खाए के भैंसा आस पला बा है। जवान भा बा ओकर जवानी बलबलान बा त बूढ़ ठेल जवान कुछ दिखाते न बा त अपने भौजइये के राख लेहे बा उ छिन्ना गाड़ा। चल छोड़ जाए दोनन के दलिद्र दलिद्रिनिया के, छोड़ जाए भरसाए में जाए। चल चली घरे। तो भैया बहनी लोग, वीडियो यहीं तक रहा। अगर आप लोग के हमार कहानी स्टोरी अच्छा लगा हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करत जा और अपन राय देत जा जरूर कमेंट बॉक्स में। ये नया दर्शक भैया बहनी हमरे चैनल पे जुड़ा है, अगर चैनल ना सब्सक्राइब करें तो हमारा चैनल सब्सक्राइब कर लें, बनवारी काका टीवी। और फिर मिलब एक नए वीडियो, नए स्टोरी, नए कहानी के साथ। तब तक टाटा, बाय बाय, सी you.